एक लड़किया है हमार, दिन भर घूमत रहत है, ई नाही आए के तनी थोड़ा से हमार हाथ बटाए ले, बियाली तनी निकरवाए ले, बियाली निचकाए गए है, बेचे जाए के बाटे, नहीं घर के खर्चा कैसे चली? ये तो तबीयत खराब होइ गया है, दवाई उवाई लियावत है, आराम होत नाही है। अब का करी? अब काम आटे आपन करे के पड़बे करी, चाहे जैसे करी, पर लड़किया सारे सुनते नाही, पता नहीं कहाँ चला गा है भगवान। बाबू। हाँ। बाबू, मोहक पैसा वैसा दे जाते पड़ाका लावे। अरे यार भैया, पैसा वैसा नाही है, दिन में घूमत रहत है, नाही तो काम करवाई लेई। जब एक काम करवाई लिया, दियाली उयाली बेचा, तबे तो पैसा देबे हम तोहका हम। अरे, उन सब केहू गए रहे, लइ आए हैं, मोहक पैसा दे, हम जाबे लइ आवे। चला ठीक है, दियलिया हमार बिचई दे, तो हम सब तोका पड़ाका उड़ाका लिया देबे हम। नाही, पैसा हमका दे। अरे यार, तू जिद करत बाटा यार भैया। अब बतावा, हम तो गरीब आदमी है, इतना पैसा अपने कहाँ रहत है? हाँ, जब ये अपन रोजी रोटी आटे, जब बेचब, दिवाली निचकान है, बेचब ओचब, तबे पैसा है, तबे पैसा देबे ना। पैसो हमका दे दे, जाई लेके, ओकरे बाद चली फिर बेचे। अब फिर कहाँ पैसवा कहाँ बाटे, बतावा? पैसा उसा है कतौ? अब एका बेचब तबे तो पैसा आई। अब तू जिद्दपन करत बाटे, तो काम जा, ठीक है, कहाँ गए रहा? हाँ, दिन में घूमत रहा तो जा, खाना वाना खाई ले, आवे कर निकलवाई दे, उसके बाद तू निकालत रहा, हम जा बेचब दियाली, बेच के संझा के उबत, फिर तोका पड़ाका उड़ाका सब कुछ लिए उबे, मिठाई उठाई। हाँ, संझा के लेके आया। हाँ, ठीक है, जा खाना वाना खाई ले। हम जाते खाना वाना खाए के। खाना खा के तो घूमे जिन जाया अब, तई काम एका करवाई ले जाया। ठीक है। हाँ, जा, खाओ जल्दी से आवा। ठीक है। हाँ। बेचे आई। बच्चा लिया दिया लिया। जाए हम, जाते हम बेच के आवा बाजार से मैं। लिया बा। ले बाबू। लावा। पकड़िए का? नाही, रहे दे। हम जाते दियाली बेचे, ठीक है ना? आ तू घरे पे रहा तो देख्या, गाय और कोर और दे दे है, यहीं रहा, कतो जाया घूमे उमे। ठीक है, हमका लेके आवत है ना ओका? हाँ, हाँ, सब हम पड़ाका उड़ाका लेके आवे, मिठाई उठाई तोहरे बरे। ठीक है बाबू, जाए का हम जौन दियलिया है जुटिया दे। हाँ, आपका जुटिया के रख दे, हाँ। ठीक है। ठीक है। लेके आया हमका ढेर के पड़ाका। हाँ हो। आ इतनी मिठाई लेते आया। ठीक है। ठीक है। आज दियाली हमार बिच जा भगवान, नहीं अपने लड़किया का हम कहे है पैसा दे के पड़ाका उड़ाका खरीदे के है, मिठाई उठाई खरीदे के है, अगर न बिची तो कैसे हमरे घरे खर्चा चली? मालिक दियाली हमार बिच जाए आज सब। बहुत घाम है भैया, इठे चलते लगाए ले दुकान, इठे चलते लगाए ले, इठे ग्राहक अइहे बिची उची इठे। छाहर बाटे, नहीं इतना तेज घाम है कि दिमाग खराब होइ गया है। का करी, आपन रोजी रोटी आटे करे के पड़त है। चली कौनो कहती बिछाई ली, वही कहती ठीक है। एक साइकिल बनवावे के बा, साइकिल खराब होइ गया है। यही लगाए ले, यही छाहर है। साइकिल खड़ी कइ दे। भैया यार, दुकान लगाए ले है यार, ग्राहक नहीं देखात है यार। अगर हमार दियाली न बिकी, हमरे घरे खर्चा कैसे चली, हमरे घरे दिवाली कैसे मनाई जाई? हमार बेटवा तो और नंगाई और रोई के कि बाबू हमरे बरे पड़ाका उड़ाका नहीं लाया। ये देखात खात नहीं यहाँ। के बाबू ले जाए हमरो दिया। एक बार दियाली वाली देखी कतौ मिल जाई, आजकल राहत जात ही। काजी कतौ सुनवाई। ए भैया, ए भैया, दियाली ले ला हमार। दियाली? हाँ, ले ला भैया। भैया, हाँ। दियालिया ले ला भैया। हम ना ले भैया, जब हम जाते घरे, जब हम लेबे करब, जानता है? कैसे देहा? हाँ भैया। कैसे दियलिया? 100 रुपया सैकड़ा भैया। अरे कुछ कम लगावा जौन बा। का कम लगाई भैया? वह हुआँ हमरे 80 मा भरे, वो चौराहा पर 80 में देता है। दो ठे लेडीज बैठी यहाँ, वो ना बहुत कम में देते रहे, बोला हम कहे जौन बा, चल, देख, पकी चल, यहाँ। ले लिया फिर। दे दिया? हाँ, ले लिया। यह दिया था हाँ, देना दिया, कजरा पार गया। हाँ। ला। कै पैसा भवा? अब 80 रुपया दिया, लिया खोई क्यों बा? नहीं, ले, फिर करे बात कर, ले। और ज्यादा भाई अरे नहीं, बस अगला ले, चलाओ तो हाथ बाद में दे, बाद में, बहिन ले। कम पैसा देहन यार। चला ठीक है, का जौन बिक जाए तब ठीक है यार। कम देहन यार, अब का कह सकी थोड़ा हम। दिखात नहीं है। ए भैया, दियाली ले ले भैया, ए भाई, ले ले भाई। कैसे देता है दियाली भैया? 100 रुपया सैकड़ा। 100 रुपया सैकड़ा, तू तो जैसे गरीब है, बहुत लूटत है यार। ना, लूटत नहीं है भैया, 100 रुपया सैकड़ा कुल फिर का, 100 रुपया सैकड़ा कहाँ, 80 रुपया सैकड़ा दियाली है, तो 100 रुपया बताओ नहीं भैया, कहाँ बा, बहुत वो है, ईंधन लागत है, एका पकावन बहुत एमा का लागत है? कुछ नहीं लागत, अरे मिट्टी उट्टी सब कुछ, अरे खरीद के आवत भैया, मिट्टी उट्टी सब। ले ला भैया, ले ले। एमा तेलवे केतना आई जौन यार, हम तोहार दियाली ले, तोहार से गरीब के दियाली हम ना खरीद। अरे आई भैया, सही आई भैया। दुकान पे ले लेबे यार, तोहरे खेने ले ले मो भैया। नहीं यार, हम दियाली ना ले। हमार दियाली नहीं बिचत यहाँ, भगवान, कैसे हमरे घर खर्चा चली, कैसे अपने भाई लड़के का का हम जवाब देबै कि बाबू का लाया, का नहीं, का ओका बेचारे कहबै कि दियाली नहीं खरीदे, तहाँ हमार दियाली तो दिखाता नहीं यहाँ। कस भाई, ये कैसे देहा? 100 रुपया सैकड़ा बच्चा। बहुत महंग देहा यार। अरे कहाँ महंग यह भैया, बतावा। एमा कम मेहनत लागत है यार, तबो इतना यार। कहाँ मेहनत भैया, तोका सबका कम मेहनत लागत भैया, मेहनत बहुत एमा है। जानत ह, माटी लियावा का, खूना भिगोवा, गढ़ा एका पकावा, तभी मेहनत लागत। अच्छा, चला ईंधन ठीक। पैसा खरीदे के पड़त है। अच्छा, चला ठीक है, दे दे 100 ठी। हाँ। दे दे 100 ठी। ला, दियो दे दी। हाँ, दे दे। कै ठी, कै ठी दू ठी दे दे, दू ठी दे दे। लगा काजर पारे के। हाँ, डाल दे, डाल दे। ला, ठीक है। ये तो भैया 300 रुपया भैया। अरे रखा यार। अरे यार भैया। अरे रखता नहीं इतना। यार, जब भी ना आवत सब पैसा कम दे चला जात है यार। ऐसे मा खर्चा कैसे चली? कहाँ से का करबे हम? कितने में दियाली देहा अंकल? 100 रुपया सैकड़ा बच्चा बेचत बाटे, जहिन आवत ही सब के 10-20 पकड़ा के चला जात ही। 10-20? हाँ, के लेते नाही हमार दियाली। पैसा आधा देता है, पूरा नहीं। हाँ। तो हमका दे दे, मान चले कि हमका 200 दियाली दे। ठीक है। और बताओ, दियाली वाली त्योहार कैसे होई अब की? यह दियाली बिची भैया तो त्योहार मनाई। हाँ। घर में की लड़कियाँ है और क्यों कमाए वाला है नहीं। अच्छा, आप यहाँ कमाए वाला? हाँ। लड़के तबे पढ़त होई बहरहाल? हाँ, पढ़त है। अच्छा। हाँ। भैया दियो दे दी। हाँ, हाँ, दिया दे दे, दीना चलाओ। हाँ। रोटी बेचत आई तो बड़ा दोपहरिया में चला है घाम उम। अब का करी, लड़किया का पड़ाका उड़ाका खरीदे के, मिठाई उठाई खरीदे के पैसा नहीं रहा, हम पे जाए बेचे आई। वो दिया, हाँ। वो तो दीपावली खर्चा लगबे करत है। हाँ। अब एमा देनम तो बहुत मेहनत लागत होई, बहुत मिट्टी मेहनत, लावा। बहुत मेहनत लागत भैया। जे आवत है के 10 के 20 देख चला जात है 100-100 दियाली लेके। हाँ। अरे, अब एका माटी लावत होब्या, खूनत होब्या, गढ़त होब्या। हाँ, बहुत मेहनत करत अकेले होब्या। करत होब्या। हाँ, अकेले करी थी। मनई आवत इन दियाली ले, पूरा पैसो नहीं तो देत हैं। क्यों नहीं पैसा देते, चला जाती उनसे। अरे, कहा थी कि के गरीब पे दियाली खरीदे जाते, दुकान खरीद ले। नहीं, यह मनई के सोचे के चाही, कोनो गरीब का हक न छीने के चाही। हाँ। मेहनत करत है, मेहनत के पैसा दे के चाही। हाँ। ठीक है, ये सब गलत बात है। ले, 200 रुपया। धन्य भैया। ठीक। आप जो हमरे गरीब सुने। अरे ठीक है, मनई के देखे भूल या त्योहार उहार का, सबके सपोर्ट करे के चाही। हाँ, या हमरे तरफ से मान के ला दिवाली गिफ्ट है यार, आप अपने लड़किया का। नाहीं भैया, रहा दे, इतना बहुत है भैया। अरे नहीं, ले हुआ कुछ बात। नहीं भैया, ठीक है भैया, अरे बहुत है। समझे तो आप दिवाली का लड़किया कपड़ा ओढ़ना, मिठाई उठाई फर्स्ट क्लास बढ़िया से, एकर रखा आप सबका दिवाली। ठीक है भैया, आपका भगवान भला करे। हाँ, ठीक भैया, दिवाली बढ़िया से मनाए अच्छे से। ठीक है भैया। ठीक, लड़किया वड़किया कपड़ा उपड़ा सब संतुष्ट कर दे। ठीक है भैया। ठीक भैया, चल। ठीक है। भैया बहुत बढ़िया आदमी रहे, मार दिवाली ले ले सब, हमारा खर्चा खर्च चल जाई। चलते हैं अब बाजार, सामान वामान कुछ लेबे, खरीदे उरीदे ले चलो चलते। देख ले कुछ देर नहीं चली, अब हम बटोरे टोरी चलिए अब हम। हेलो, नमस्ते भैया, यूपी बिहार के आप सभी से अनुरोध है, किसी गरीब का दियाली अगर कोई बेचता है तो का आप जरूर खरीदें, उससे मोल भाव न करें, काहे कि उससे ओका परिवार चली। आप कौनो भी दुकान पे जाइए, कुछ भी खरीदे, जैसे पनीर वगैरह, तो वहाँ मोल भाव नहीं करती। एक दियाली बेचता है, एक मेहनत करके कमाता है, तो आप ए पर मोल भाव न करें, ठीक भैया? गरीब के दिवाली खरीदने से गरीब का परिवार अच्छा चलता है, उसके बच्चे खुश होते हैं। अगर गरीब के दिवाली आप लोग नहीं खरीदोगे तो उसके घर में दिवाली कैसे मनाई जाएगी? इसलिए आप लोग से विनम्र निवेदन है कि आप जरूर गरीब के दिवाली जरूर खरीदें, दुकान पे ज़्यादा न जाएं, क्योंकि गरीब की दिवाली खरीदने से गरीब भी खुश होता है। हाँ भाई, सही है। और भैया दीदी, अरे, ये वीडियो में जौन कुछ गलती भई होई, ओका अपन लड़का, अपन भाई समझ के माफ कर दे जाया। आप सभी भैया सूरज अवधी कॉमेडी शो की तरफ से आप सभी का दिवाली की बहुत सारी हार्दिक शुभकामनाएं। आप सब जहाँ रहें, खुश रहें, मस्त रहें, प्यारा प्यारा कमेंट लिखें। आप सभी की हमारी टीम की तरफ से हार्दिक शुभकामनाएं। दिवाली अच्छे तरह से मनावें ढंग से भैया। पड़ाका वड़ाका थोड़ा तनिक हिसाबे से दगइया भैया, बहुत खतरनाक चीज़ है, बहुत अच्छो चीज़ है। ठीक भैया, भैया थोड़ा आप सभी का हैप्पी दिवाली। भैया थोड़ा प्रदूषण कम फैलाइए भैया। अगर वीडियो पसंद आए होए, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो या कोई गलती भी होए हम लोग से, तो कमेंट में ज़रूर बताइए। या हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन ज़रूर प्रेस करिए भैया। अगर वीडियो अच्छा लगे तो अंगूठा निशान दबाओ न भूलिए, काहे कि हमारा वीडियो कोई भी अगर आए ताकि तो आप लोग तक नोटिफिकेशन जल्दी से जल्दी दिवाली भैया लोग, अरे। हैप्पी दिवाली भैया। भैया हैप्पी दिवाली। सभी माताओं बहनों को हमारे तरफ से एडवांस में हैप्पी दिवाली।